नहीं, अबे तोका देखात ना, इतनी हट्टी कट्टी है, उ लात खींच के मारब ना, जाके बेटा, वो कहा जात रहा। हेलो दोस्तों, नमस्ते। आप लोग कैसे हैं? आशा करते हैं कि आप लोग अच्छे ही होंगे। जो है, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबका स्वागत है। और जो है, हम लोग नए नए हैं, अभी यूट्यूब में जुड़े हुए हैं। अगर गलती हो हमसे तो उसके लिए क्षमा चाहते हैं। कमेंट में ज़रूर हमें बताइए और हम सुधार करेंगे। आइए, आपको दिखाते हैं मंगल देहाती कॉमेडी का वीडियो कैसे शूट होता है। हाँ, अभी अभी ये जो हमारी दोस्त हैं, इनका भी चैनल है भैया लाची ऑफिशियल ब्लॉग, इनको भी लाइक और सब्सक्राइब कर दिया करें, ठीक है। हमारी दोस्त हैं और दिखाते हैं जो है, हमारे ब्लॉग में बने रहें। आगे दिखाते हैं मंगल देहाती कॉमेडी का वीडियो कैसे शूट होता है, कितनी मेहनत और कितनी परेशानियों से वीडियो बनता है। आइए, ये देखो दोस्त, हमारे हस्बैंड हैं मंगल देहाती कॉमेडी, और जो है ये हमारी ये हमारी दोस्त हैं, देखो, और ये हमारे हस्बैंड हैं। ऐसे ही वीडियो शूट होती है, कितनी परेशानियों से। खेत में हैं हम लोग, रास्ते में भी हैं। जानता है, बहुत मेहनत लागत भैया वीडियो बनावे में, पता नहीं का का करे के पड़त है। तो हमारी बुआ ही फिलहाल साथ देती हैं, चाहे जौन करे इनके साथे। अरे का चाहे जौन बोलत रहत है अरे यार। भैया इतना गलत ना समझत ना, तू इतना गलत सोचत गया है। अरे मतलब बुआ के जौन पद आटे, उ निभावत हो कि नाहीं? जानते हो, जब पैदा भए सबसे पहले बुआ दी आशीर्वाद, तो गलत ना समझो, पहले बुआ देती हैं आशीर्वाद। तो भैया रे, जानता है, वीडियो शूट करता ही, अबे करबे सारा दिन, एक वीडियो में कम से कम 4-5 घंटा लाग जात है। कतो हेमू हंस दइहे, कतो हेमू मुंह बनाए दइहे, यही पर शूट ना होत, लेकिन ये है, एक एक क्लिप काटा जात है, मिल जात है उमा से थोड़ थाड़ सीन, ऐसी बात ना है। तो देखा जाए, अभी आगे सीन और बढ़िया बढ़िया दिखावा जाए। भैया, एक कुसुम ऑफिशियल ब्लॉग में मिले, ये नहु भैया लाची ऑफिशियल ब्लॉग का है चैनल हो ना? हाँ। हाँ, ये है। नहीं, मेहनत करत ही है। दोस्तों, लाइक और सब्सक्राइब करें। हाँ, इन्हों लाइक किया, शेयर किया, फिर आगे चलते तो फिर क्लिप दिखाई थी, हैं? अरे बैठा ना है, दिन भैया करब तब तो हो ही गया। चला बैठा। तब तो वीडियो बन चुकी। बस बैठे ही है, चलते ही। ये देखो भाई, ये देखो, हमारे हस्बैंड बुआ को लेके जा रहे हैं वीडियो शूट करने। और ये देखो, गए खेत में घुस गए। देखो, ऐसे ही बनता है वीडियो, देख लो कितना टाइम वेस्ट होता है। यार, हैंडलिंग जाम कर लेती है, का करी? पता नहीं कैसे चलाते तुम गाड़ी वाड़ी। अरे भाई, फल फल पकड़ा जा रहे, भाई, टाइट कर लेती है, हैंडल घूमते ना आया है। खराब खराब साइकिल लेके आए हो। गाड़ी लेके आया करो, तभी लिया के चलोगे। मैं तो कभी ना हवाई जहाज लाऊं कि कहीं घबरा दिया है। फिर यहीं पे बैठ के चलेंगे हम। हाँ, बढ़िया। चला बैठे, पैदल ले चली। ये देखो, बैठ गई। हिला दे, हिला। अरे देखे, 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 अरे मोबाइल। लागत है हरदी तेल लगवइबे तोहरे सबके नौकरी। साहेबों को नहीं इज्जत करत है, कुल गिरा फिरा के तो सबे पता नहीं कैसे तोहरे से भर्ती हो गया है। आप सोहरावे लगबे तुरंत है। बेइज्जती करवाओ तो हारी बगल में नहीं देखेंगे, देखा था कहीं 100 नंबर ही पलटी जाती है। यानी गाड़ी साड़ी ढंग से चलावे सीख ले जा, नहीं तो आज ट्रांसफर कराई जानते कतौ। साहेब, चला, फोनवा आ रहा चला, है। पहुँचे वाला। पहले चला, केसिया देखा होगा। चला, पैदल चला, वहाँ पहुँचे ही वाला है। लखा जिन फार से गाड़ी निकाल चली। मैटर एकदम रुका यार। रुका, कहा जा साहेब कौन? भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। हाँ, ये बैठ, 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 ये बैठ, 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 बैठ। ये रुका जा। खत्म या, तोड़ा कहाँ है यार? उसे बंद पे नहीं करे यार। ए भैया, यहाँ आवा झाड़ू वाले तो। देखा भैया, झाड़ू ये नहीं किया, तू तो पहले न बेकार बेकार कह दिया। ऐसे देखा तो ऐसे लगता है, ऐसे लगता है, चबा ली है। लाओ झाड़ू ये देखावा। तू जो है, तो ओकर जब कहीं हम बोलावे तो बैठ जाए, तू यहाँ का करे खड़ा? का झूठ बोलता ही? जौन हुआ का कह के गए रहा हो, कैसे खुल गई झाड़ू ये? का कही के रहलू यार, का बोलत है? का झूठ बोलता ही, बता, जौन बता। कह रहा हुआ तो कहा तही तो का? का कहे रहे? कहा वाला ना। हाँ, यह या विश्वास देख लिया। हम तहार बहुत विश्वास करी थी, हमार क्यों के मने ना भावत कौनो चीज। हम बहुत तोरे साथ विश्वास, चाहे हमार सील एकदम चिक्कन हो जाए, लेकिन हम छनाई त ना सील जात केहू से। छीन के लखत रही थी। हाँ, तो देखा तो है, कितना दिन से छेना छेना देखा मारे एकदम घिस जाए कि ना तो है। का हमार घिस जाया? क्यों मर जाबू बे, जानतू ना तू? वहाँ धोके मसा के देब, जानतू ना तू? आए, फिर क्या? जौन चिड़िक दुग्गियस बाटू ना, एक्के हाथ में जाए गिरबू हर गया। अरे जौन लात मार में गिर परबू, उठे ना पाबू 4 घंटा। ते मार लात, देखी तोर लात कितना, तोर लात में पावर बा। मार लात। तो जिन ज्यादा हमरे मुँहे लागू, बता देत ही। नहीं, अबे तोका देखात ना, इतनी हट्टी कट्टी है, उ लात खींच के मारब ना, जाके बेटा, वो कहाँ जात रहे? सारे ने क्यों देख के दिखाता तो कुछ नहीं। फिर रहा दे, रहा दे, ओकरे माई कुरावत यहाँ भाई हो सके बुलाए ले। ई का हो, कुरावत का हो? अरे गोहरावत यहाँ। अच्छा। ओए, मुँह, मुँह। तो का गोहरावत के का? पहले ना गुजर मारे के बाद में। अच्छा, मिस्त्री देवा लेने हैं, हम ना लेने। तो जानता है? भाग जा, भाग जा, भाग जा। अरे ससुर, कैसे तू जनवावत हा? देखत हा, भोर फाड़ लेता कुल। कुछ अंदाज उंदाज है कि बस निकल ही गया हलो है? इससे हम कहीं ना पाओ भाई। जानता है कि ना है?